ए भैया, घुमाड़ा हो। हाँ? घुमाड़ा। पेशेंट है। पेशेंट? हाँ। का चाही बच्ची? घुमाड़ा। घुमाड़ा? घुमाड़ा? दिलवा ले गइले राजा बोतल में। कहाँ सर पहुँचा होइ कि ना? डॉक्टर खुले कि ना डॉक्टर उठी? चली देखी। डॉक्टर? हाँ भैया। तू का करता राजू, डॉक्टर कहाँ गए? मर गए। कब मरे न? अबहीं की। कैसे मरे न? अरे यार, टाइमिया कितना होता है, देखा पहले। 9 बजे तो 8-9। तो कब बजे आवल है? 10 बजे। तब? तब का? तो बैठा आराम से। बैठा आवत है। आवत है? हाँ। कहाँ पहुँचा है? लखनऊ। लखनऊ पहुँच गया? अरे यार, टाइमिया हो, खुदे आई है ना। साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए। हमें फोन कर दें, का इसे आई है? 10-5 मिनट आगे ना पहुँच सकत है, का करत आवत है, बढ़िया से पूछ ले, जौन होए देख ले जाए वहीं। ठीक है। ठीक है? हाँ। अब कुछ बोला जिन। हाँ। हम आराम से बैठा जाती। बैठा। डॉक्टर साहब, प्रणाम। ए। ए, डॉक्टर ना, बाद में, बाद में। चल हट। ए, सारे, हट। अरे, हम पाउडर, वहाँ बैठ, वहाँ बैठ। भैया। ले, बैठ गए। बैठा, बैठा, बैठा। बोल, और नींद आई है रहा। कब तक साफ सुथरा, हमके डॉक्टर साहब अरे, कम बोल, कम बोल। का कहले? अबहिन क्या थी? ए, जौन लड़के ग्राहक से मिले, हाँ? चलो, कौनो बात नहीं, बैठा, बैठा, देख। अब खड़ा रहा बगले में हमरे। खड़ा रहा थी। तोर जमीन ना, ठीक है? ए, चुप रहा, ग्राहक से बात मत कर। का दिक्कत है? दिक्कत बहुत बड़ा हो। का बा? सरवा खात पिए थी, लेकिन देह में लगत ना। देह में लगत था? मोटात ना, हाँ। का यहाँ खड़ा रे? जो चाय बना लिया, जो, जो। जा थे ने, पैसों के दे। हम देब ना, जो ते। ठीक है रे, गैस ले आई। जवान नहीं बे। अरे जो डॉक्टर साहब, ई सर बहुत पागल हो गया। पागल है, क्या बोला था? ये कंपाउंडर मिल गया मेरे पास। क्या बोला था? जो चाय लेके आओ। लाओ ने, पैसों के दे। हम देब। कहाँ से ले आई? बाबा चाय वाला। बाबा चाय वाला? हाँ, जो। तुम्हारा नाम बताई दी? हाँ, अगर डॉक्टर साहब बना है, खंडाती डॉक्टर देखे, नाम लिखा। अरे, पता हो, हाँ, मुनीप में होता। निकल ले। यार, सारे जल्दी थे। ते मत बोला कर रे। ते का बोला था? पटना। तू मत बोला हो। मत बोला। ला, ला, ला। 10 बार चेक करबा? 10 बार चेक करबा? हाँ, दिक्कत बहुत बड़ा तुम्हारा समस्या। काय को कहना ये जो? ओए डॉक्टर साहब, जौन 10-15। 15 अंदर। तुम्हें तो आज खाना लगत ना हो। खान पियन लगे क्या है राजू? दवाई, मोटा मोटा तनी। दवाई देत ने, बस रिचार्ज करा बस दोनों टाइम। जिम उम ज्वाइन कइला। कहाँ करी जिम ज्वाइन? हाँ? घरवा बना ली का खाई? हाँ, हाँ, हाँ। घरे चलाओ कराए। तो भैया जा। एड़ी फेरा। एड़ी फेरा? एड़ी फेरा ना, एड़ी फेरा। एड़ी फेरा? हाँ। एड़ी फेरा, एड़ी फेरा करबा। एड़ी फेरा। बस ये दिक्कत हुई थी जो बस, कुछ ना होने दिक्कत। कितना करेगा? चेक करे तो और कोई दिक्कत ना होना, और कोई दिक्कत ना होता ना अब। नहीं, जौन बताया हुआ है बस। हाँ, हाँ, वो लिखा दिया, ये लिखा दिया। लिखा। कंपाउंडर पे मार के आ ना, कंपाउंडर, ए कंपाउंडर। मर गई का था? डॉक्टर साहब, ये तो चाहिए ना लिया था। अरे, चाय ना लिया है? कहाँ से लिया है? अरे, बाबा चाय वाले की करे ना तुहे? ओकर मेहरारू भाग गए। अरे, साल चूतिया कहाँ अरे, बैठ के रोवा तो ओकर मेहरारू भाग गए तो का करी? रोवा था? ते गए रहे कि ना गए रहे? हाँ? ये चूतिया ज्यादा बनाते हैं हम मेरे घर में। चलो। झूठ बोलता था। चलो। ये देख क्या? बहस मत किया कर। टूट गया, निकाल दो रिपोर्ट। 20 रुपया में तो मैं ना खरीद ले, ठीक है? अच्छा, क्या बोला करी? कम बोला कर। क्या लिखा है ये बार? सिंथाल वाला डिप से। बुरा मत माने अगर बात से। कौनो बात ना, तू दवाइया लिखा दा, जल्दी समझाई राजू। दिमाग हल्का हो गया है, बहुत ज्यादा ही। या तो पबजी के चक्कर में माले खातिर पड़ के ना खराब हो गया। ले दवाई ले, देख। पढ़ ले, बढ़िया दे दवाई। अनपढ़ ना ही। हाँ, अनपढ़ ना थे, तो दिमाग हल्का होइ गया। देत ही। हाँ, दे। पगला ये बात है। हाँ, पगला ही है। उन्हें कुछ मैटर चलत बा कसम से। सेटिंग है। अब ये सेटिंग ना बनाए हो? वही में सेटिंग है सारे के। लेकिन दिना भर वही में लगा रहा था। ई का लिखे है? लहंगा? लहंगा ना, लाइब्रूड। ओ। इतना कोई काम नहीं। वही दवाई कुल का खाऊ रहो? हेलो। हाँ। कितना पैसा हो भाई? 70 रुपया। बताइए सही में। लिख दे, लिख दे। देखा? हाँ। एक दिन में पूरा पी जाए का। एक दिन में पूरा पी जाओ? ए, दे, हम दे, दे। अरे, तू समझत ना है यार। एक टाइम में एक बार। अरे, पहले बतिया सुना। तू कान बंद कर। कनवा बंद कर दे। ऐसे तू बस सुनत ना है। अगर बेटा हमार कनवा बंद करवा। बंद करवाइए। कान बंद कर। कैसे बंद कर कनवा? फिर बोले। हाँ, दिमाग से। जानते हैं? आज पीना है पूरा, तो काल खत्म होई, काल फिर आए। ये तो बात सही कहे। हाँ, तब डॉक्टर बन गया। नहीं, ठगा करा। हाँ, देखो। का कहे? बस। एक दिन में पूरा पी जाए तो। भाई? हाँ। एक दिन में पी जा? अरे यार, पी ना पईबा? तुरंते मोटाई जाबा। ना है। हाँ, मोटाई। ये क्या समझावा? मोटाई जाबा। ये क्या, वहाँ जाके पूरा पी जाए? वहाँ जाके पी जाए? हाँ, शरीर पे सूट होए। एकदम सूट होए। यहाँ दवाई कुल ना है ने, लंदन दवाई लिया है, डॉक्टरी पढ़ लिख के आली है कॉलेज में। डॉक्टरी के नाम देख लगा हो। अरे जानी तो राजू, दवाइयाँ यहीं से ली थे। का लिखा? खंजाटी डॉक्टर। हाँ। तब? संपर्क करे हमेशा, कौन लड़के बच्चे को भी होए ने, तुरंते चौबीसों घंटा अनरेडी हम रेडी रहीला। रेडी रहता है, रेडी रहता। हाँ, रेडी रहीला महाराज, तू जा। ये डॉक्टरी ये खोले है कि अरे का कही जाए ले, कहीं ठगा करा। देखा, एक हमरे अंदर ना हो ना ठगे वाला। हमरे अंदर हो। हाँ, ते काम कही दो करा। हाँ, तो बोला मत करा। ठीक, ठीक, ना बोला। अरे, इतना ग्राहक हम ना बोलब ने, काम ना चल पाई ने, हल्का चूतिया बनावे काम करा करते हैं। हम ना बोलब, तू खुला दे दे। ठीक है, ठीक है। एक आध खाओ मिले ग्राहक काम हो जात। आवे तो जब बीमार होइए तब ने। हाँ, हाँ, आइए, आइए। हाँ, तब होए दा। या, एक मिला आवत नहीं। अरे बच्ची, अरे बच्ची, लगा तो ये दुकनिया आ घुमाड़ा वाला। डॉक्टर? हाँ। ए भैया, घुमाड़ा हो? हाँ। घुमाड़ा। पेशेंट आए हैं। पेशेंट? का चाहे बच्ची? घुमाड़ा। घुमाड़ा? घुमाड़ा? का घुमाड़ा बच्ची? हमरे बच्ची बर्थडे है कल। ओ, बर्थडे घुमाड़ा चाहिए? हाँ। सारे दिन दिक्कत का लिखा डॉक्टर, डॉक्टर दुकान ही है। अरे, ये तो लिखा घुमाड़ा डॉक्टर। घुमाड़ा डॉक्टर? बतावे सिखाओ, का लिखा? अरे, खंजाटी डॉक्टर, रमदियालगंज, ठीक बा? अरे हाँ, हाँ, हम समझे? देखे ना सही से। ना समझा का बे? हाँ, समझाओ के, इन्हें समझाओ सही से। घुमाड़ा चाहे? हाँ, दे घुमाड़ा। घुमाड़ा दे दी? दे दे। सही में? दो चार दिन तो घुमाड़ा, बर्थडे मनाइए ना। अच्छा। हाँ, दे घुमाड़ा। हाँ। कैसे लेबा? एक पैकेट चाहत रहा। एक पैकेट? हाँ। एक में हो जाए? हाँ। हाँ। इन्हन वजह से डॉक्टरी बदनाम हो। बदनाम है ने? हाँ। इन्ने सारे छोटे लइका ये घुमाड़ा लेवे। घुमाड़ा? इनका नाम खंजाटी डॉक्टर नाम लिखा हुआ है। हम तो कहे थे घुमाड़ा दुकनिया कइला। हाँ? घुमाड़ा दुकनिया कइला। जा सारे के घुमा के ले गए। अरे लइका आवत हन लेत हन। और लइके के घुमाड़ा ना बिक ना पाए ना यहाँ। चला ठीक है। हाँ, इतना कमाई डॉक्टरी में, उतना कमाई में घुमाड़ा ना है। अरे बाप रे, ठंडी लागत बा इतना तो सीढ़ियों ना चढ़ पावत बा। पतवा है रे। ठंडी मार देबा बहुत तेज। ए, पतवा है रे। अरे दादा। पतवा रे, ए पतवा। पतवा है रे। का भा दादा? अरे हमार पेट जरत बहुत तेज। पेट जरत हो, बैठा, हाथ गोड़ काम ना, डॉक्टर के बुला लिया बा, ता दाई कहाँ है? दाई तो निचवा है। अरे हाथ गोड़ काम ना करत, अरे। अरे, गोड़वा हटावा, लटक गया था। हाँ। रुका, दाई बुला लिया था। दाई हो। ए दाई, ए दाई, ओ दादा, तबीयत खराब हो गया, चला जल्दी चला। जाए तो निबारू गाड़ू रोज बेराम रहत है, केतना उन बेराम रहत है, इतना पैसा कहाँ मिले उन्हें दवाई करे बदे, बतावा। अरे तो दादा जब मर गई तो चल बुका, चला जल्दी जल्दी। नाही मरना चाहिए दादा, जाए तो दादा का कही जाए, उनके तो रोज पेटवा पिरात रहत है। कहाँ हैं? बोल सकती है ना, छते चढ़ गया है। आय? उनकर तो हरदम पेटवा पिरात रहत है, छते चढ़ गया। डोले भरे कहिए हमरा पौरुख ना है, पौरुख ना है, छते चढ़। ए, देखा कैसे पलटा है, देखा। अरे, इनके का भा? डॉक्टर के बुलावे के होए? आय? कौने डॉक्टर के बुलाई? कंझाटी डॉक्टर के बुलाई लिया बा। लगा तो ससुर ना चलत है। अब हाँ, हाँ, भैया। अरे, अबे दादा ठीक रहन यार, का बा? अबे टाइट रहन दादा। अब भाई ठीक है। हाँ, ए बुढ़ऊ दादा। हाँ। अरे बीपी का हो गया? बीपी लो बा हो इनका। हाँ। देखा भैया, जा डॉक्टर के बुलाई लिया बा, जा, जा कंझाटी डॉक्टर के बुलाई लेके आवा। जाओ डॉक्टर बुलाओ, कहाँ गए हो भैया? चला। गए हैं बुलावे। डॉक्टर बुलावे गए हैं? हाँ, गए हैं। आवाज अच्छा। जा बुला के लेके आवे तो तब से हम आवत ही खाना ना दे के ना। हाँ, हाँ, अच्छा, ठीक बा, जा। चला भैया। खोजिए है। हाँ, जा, कायदे। हाँ। खोजिए मुड़ा। अरे, कहाँ गए? जा, हम डॉक्टर बुलावे भैया, जल्दी आओ इधर भैया। बैठा भैया, अरे बैठा। दादा, हाँ। दादा हमार सदिया बियाहवा करवइबे? हाँ, भैया। तू मरिया बाद हमार सदिया बियाहवा कैसे? है तो भैया, तो कैसे बियाहवा होए? हाँ। नहीं, नहीं। परेशानी हो जाए, कखे बाल पकड़ा भी जाए, तो हो जाए। आवत है, चिंता मत करा, डॉक्टर आवत है। आवत है। दादा शांत रहा, आवत शांत रहा, हो दादा। आवत है दादा, शांत रहा। अरे बाप रे। अरे झूठा माथा का बाजा था, चंचला था, कहा था, ते वही ने। एकदम। का मेहरदुंग मतिन बियात है। एकदम जौन बाटे, लागत है, जात हन का, पार होत हन का? हाँ, लगत होते रही होए 4 बजे। हैं? ऐसा न जौन बाटे। शांत रह नहीं तो भाई। ए, गोजिया ना भाई। ना ले। अरे, जान भैया। देखा। हमारा थान देखत रहा, कहाँ थान गाय के खुदाई जा थान, खुदाई तो गोजिया नहीं देखे मारे आए है दादा के तो ये। डॉक्टर जौन बाटे, बैठे, बैठे, जाए ना, पकड़े रहे थे, क्या हुआ के जौन बाटे। छपटिया थन ने। हाँ। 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 यार, बड़ा हुचका आवत है। नहीं, डॉक्टर के बुलावा। अरे भाई, तो कहाँ से बड़ा तेज हन भैया? डॉक्टर बुलाओ जल्दी से, देखा। अबे तो ठीक। देखा। अरे दादा के लड़िका होए वाला हो का? अरे चुप, नहीं, का कहते हैं, तुम क्या बोले, जानवर। मरे वाला, इनका मरे वाला, हाँ, देखो ना, हाथ पकड़ के तुरंत हाथ दिखाते कि जाए ना पावा, डॉक्टर बुलावा, कहा तबे ना। रोक के रखे। ऐसे लगत हो, फूलत हो ना। हाथ पकड़वा, हट, हट करे, हम बूढ़ा का करे, जान आधा है, गाड़ी मत का, आधा ऊपर जात मत का करे। आधा परान बा। हाँ, अब देखत ना है। घरे रहे से चहुआ के नहीं जाए पावे, निकलो, आँख से मून ले थे, जान बटे। दुकान का? हाँ भैया, वो यहाँ खंजाटी डॉक्टर हन का क्यों? हाँ भैया, एक तो वही खंजाटी डॉक्टर हन, बहुत बेकार है। आज हमने भगाई दे। हाँ, चल ले, चल। डॉक्टर साहब, हमार दादा का बीमार हैं, चला जल्दी चला। का होइ गया? उन बीमार हैं, पता नहीं चक्कर आए गिर गए हैं। गुराती में का कर देन? घर में पता नहीं का कोई के आम है, सीधे पता नहीं क्या हो गया। कहाँ घर आओ? डोरा। चला। चलिए। चला तब मर जाए तब जाबा। का लिया है? साइकिल लिया है का? हाँ, साइकिल लिया है। ऊपर के जाए? वो अपन जइहैं, हम तू चला जाए ने। चला। चला जल्दी चला डॉक्टर साहब, जल्दी चला। पनियो चाहे? हाँ, कुल ले ला, कुल ले ला। जा, हम ले चली। चला। देखिए, पकड़े बैठबा। पीछे मत बैठा, कैरियर ना सही है। आगे चल, आगे चल, चल। आगे चल, आगे चल, आगे चल। अब बैठा। अरे, क्या राजू, आगे बैठा। आगे, आगे बैठे बे। आगे आवा ना का? नहीं। रुका, रुका, रुका यार। हम चलावत ही, तू ना है। चला, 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 जल्दी कर, जल्दी कर। नहीं, जान ना बचो कर, चल, चल, चल। डॉक्टर साहब, ई गई, अब आवा, आवा। ई गई, ई गई। चल, चल, निकल, निकल। अरे, कब है डॉक्टर साहब? अरे, अरे, जल्दी आ, डॉक्टर की अरे, राजू, वहाँ भागे तू। चल, चल, चल। ठीक बा ना? अरे यार, तुम यार बैठा ना पावत का साइकिल पे? हाँ? आज तो दिमाग काम करना। जल्दी, जल्दी। चला यार, देखा दे, अब हम मरे मरे बचेन। चला, हम पीछे बैठा, हम पीछे बैठा। अरे, जब हमार दादा खत्म हो जाएंगे, तब चलबे, चलता ना जल्दी, जल्दी। चला जाते यार। चला जल्दी यार। बच के आए, बहुत गंदगी है यार। ई रास्ता हो। ओहो, यहाँ बहुत, बहुत गंदगी है। चल, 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 चल। ई रास्ता हो। वह कही दे, डॉक्टरी छोड़ दे, सफाई करनी हो जा, कुछ साफ करवाए दे। जल्दी आओ हो, गिर मत जाए मुँह बगले। आओ डॉक्टर साहब, ही खड़ी कर जाओ। चलो। यही घर है का? हाँ, ये। ये घर है। मरीज, मरीज कहाँ है? मरीज? मरीज, मरीज छते पे। छते पे? हाँ। क्यों? वो, उनका पेट दर्द कर रहा था, उसी ऊपर चढ़ गई। ऊपर? ऊपर। चलो, चलो, चलो। चलो, चलो। आई जाएगी। का भाई? दादा साहब। बड़ा पहाड़ थन भैया। डॉक्टर साहब लेट कर थन भाई, आवत है कि नहीं? देखा डॉक्टर आवत है। आवा, आवा, डॉक्टर साहब आइए, आइए हैं। चलो डॉक्टर साहब, आवा, आवा, ये हमार दादा हैं। ये देख ला। प्रणाम डॉक्टर साहब। प्रणाम, प्रणाम। राम हो, राम। का डॉक्टर साहब, देखा? देखत रहा, हम कुर्सी लेके आते हैं। अरे, कुर्सी लेके आओ भैया, डॉक्टर साहब बैठावा आराम से। एक कंपाउंडर ले जा सारे, का दूसरा है रे? आइए बैठो, राजू। बैठो डॉक्टर साहब। अरे, अरे, डॉक्टर साहब, उतरा, उतरा। अरे यार, हम उनके सुने आई। हम कौन तू कंपाउंडर है, हम डॉक्टर साहब उनके जाते। ले, लगा तो डॉक्टर साहब लाइए। अरे यार, दादा, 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 दादा। अब बैठेगा ना हमने? अरे, चुप खड़ा, बोल मत। ए डॉक्टर साहब, हमारे दादा की याद लेना, हमार सदिया न हो पाए। अरे, टेंशन मत ला। अरे भैया, डॉक्टर साहब, जल्दी। नाम फेमस, हमार नाम है। ज्यादा भी डॉक्टर साहब। हमारे दादा को बचा ले। हाँ। चलत बा, चलत बा, टेंशन लेने की दिक्कत ना कोनो हो। हाँ, टेंशन ना हो। हाँ, दिक्कत है, के दिक्कत है? हाँ। जवानी में अपने ने बहुत छिनरपन करे हैं। बस, यही से, अरे, यही से, का था डॉक्टर? यही से जवानी में छिनरपन करे आज ने, आज कनियार कैसे है? देखा था, ये कुल अरे डॉक्टर साहब, देखो, ये क्या करत है? डॉक्टर साहब, देखा, ये कुल जोश है। जवानी जोश अब ये निकलती है तो जोश। अरे यार, दवाई देवा छोड़ दे। जल्दी करा, जो करे तो। देखा था। अरे, अरे, दादा। दादा के मेरे बतावा डॉक्टर साहब। ए, डॉक्टर साहब। पानी का, पानी का, पानी का वाला। पहले इंजेक्शन लगावा। अरे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, मेरे दादा के बहुत तेज दर्द है। ताकत की इंजेक्शन लगाए दे फिर डॉक्टर साहब। हाँ, लगे, लगे। लगा इंजेक्शन में। हाँ। का बा दादा? ए, बा, बा, बा। फैला, ऐसे ही कहीं फैला, बा, लगा, बटोरे हैं। जल्दी करो, डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, जल्दी करो। हाँ, गाड़ी के गाड़ी का जाम झाँकत बा, उड़ाऊ का है, यहाँ लेट का था डॉक्टर साहब, तो हूँ, बस, बस। चल निकला। मैं चला गया है तो बड़ा दिक्कत हो जाए। चला जाइए। और का? इतना कहा था, जो, जो। रुका रहे साहब। अरे, टाइम मत लगाओ। अरे राज, ये चुतिया है, मारे में गाड़ी पर मार ले, मार ले, नहीं, समझत नहीं है यार। हाँ। सही सीख लेवे ना। ठीक, देखो, पंचर लगाए। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। पकड़ा भैया, भैया पकड़ा। करवटे करो भैया। दादा, दादा, उलट गया। ए, आओ। हटा, हटा, हटा। संभाल के, हटा, हटा, पहले हटा। चुतिया। हटा। चार दिन तोही के बे। ए भैया, ए, तनी हट के भैया। सामान अच्छा, चार गड़ियन तोरे मार बैठा, दे। बैठा। ऐसे ना? पकड़े रह भैया। ऐसे ना? हाँ, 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 डॉक्टर साहब। तो आराम से। आराम से डॉक्टर साहब, आराम से। अरे, अरे, डॉक्टर साहब, अरे, अरे, डॉक्टर साहब। पकड़ा चटिया, ओकर पंटवा। अरे, हमार पेंटिया छोड़ा रे। अरे यार। अरे दादा, अरे दादा, को छोड़ दे। डॉक्टर साहब। अरे, समनिया चला जाए। अरे दादा, अरे दादा, दादा, अरे डॉक्टर साहब, अरे छोड़। अरे दादा, ओके छोड़ा समनिया। निकला। हमने सुई लगावे आई है। देखा जिंदा है कि ना? सीधा हो, हो, बुढ़ऊ को करा हो। अरे यार। दादा, आराम है दादा? दादा, कुछ आराम है? पानी के चाहे ताकत वाला। नहीं, ठंडी में पानी पकड़ा वाला। अब जाके ये तबे खराब हुई है, तबे जवानी का खराब भरा हुई है। अरे भैया, अब टेंशन ना ले, बुढ़ऊ अब चाहिए ना, सुई लग कहाँ बच जाई है, अब ठीक हो जाई ये है। डॉक्टर साहब का थन पानी चढ़ावे के हम कहते हैं, ठंडी में। पानी चाहे। ठंडी में ना चढ़ाया भैया, तो चला गया है, पार हो जाई। नहीं यार। काम गिल हो जाए हमारा। बिना पानी के कुछ खोई नहीं सके। ना भाई, कुछ ना होए। ना, ना। अरे डॉक्टर भैया, साहब, डॉक्टर साहब, कैसन बात करत हवा भैया? तब कैसे बची हैं? डॉक्टर साहब, थोड़ा ताकत की दवाई वाई तो बढ़िया है, हाँ, दे देते। लो, लो। अरे डॉक्टर भैया। एक जने इसे पकड़े रहा। पकड़े रहो। काफी पड़े रहिए यहाँ। जइए कत मार और सेट करिए सब, तू राजू, तू बहुत अजीब है। सही बात है। डॉक्टर। आज से जवानी नो, नो खा, नो are पटा उटा का खे। तो जाई डॉक्टर साहब। कहाँ जाबा? नहीं, कि ना रह पड़ी है। कहाँ जाबा? कहाँ जाबा? के चला, छोड़ के जाबा, पार हो अपने दादा छोड़ के कहाँ जाबा? तो घोड़ा तो होता हमें। लगा रहा, कम से कम बुढ़ऊ देखत रहा, बस अब सोच रहे हैं ना, भैया, पार ना हो जाइए। अरे कंपाउंडर, डॉक्टर साहब, आपके कंपाउंडर कैसन है? अरे डॉक्टर एक झांटू है, एक बार रखा था। हाँ। आराम से यहाँ एक जने इसे पकड़, इहिम ना इधर हो ये काम, ये या, इहिम फंसा इधर। अरे तो लाइन मारी रे, दादा ऊपर दिए, नीचे ना रही है। अरे यार रुका। भैया, तू कैसे काम चुतिया है? कंपाउंडर में आज छुट्टी रुका राजू, डॉक्टर साहब, आपके नाम का? विजय पकड़ा है। हाँ, खंजाटी। झाड़ा था सबके? हाँ, वो झाड़ देख रहा हूँ। दिखाया। अजीब नाम बापट है, साहब, डॉक्टर साहब कहाँ है? दवाइयों बढ़िया देते हैं डॉक्टर। झंझाटी ना, हाँ, झंझाटी। निकला जाता है। झंझाटी नाम है। झंझाट है। झंझाट। हाँ। देखा, अब वही है। हो सब, हो सब। अब देखा, चढ़े, जब खत्म हो जाए ना, हाँ। तो इनके दारू सारू पिया दे, हाँ। दारू पिए रहे रतिया के, का बताई? पिए रहे न? हाँ। तबे कही डॉक्टर, ये क्यों निहुर गया? काम इसका गड़बड़ चल रहा है। काहे निकल, काहे निकल, जल्दी, जल्दी, आज ये स्टॉप ले लेंगे। ओ जो, चढ़ गयो, चढ़ गयो। अबे ना। अबे बचा बा, 5 बा। अभी दे, दे हुए। खाई लिए दे, दवाइया ववाइया लिख दा हो डॉक्टर साहब, खंजाटी। लिखा। सब बढ़िया दवाई लिखे ना। दे हुए हरे, दे। पेन लिए हो ना डॉक्टर? हाँ, लिए। सही, बढ़िया बढ़िया दवाई लिखा है, क्या रुको, हम लिख दे रहे हैं ना। अब बोलो डॉक्टर साहब, आप खाली मुंह से बोलो, हम लिख दे रहे हैं। अरे बोलो। इधर लिखो। अरे हम बोल रहे हैं ना। खरबूटी। खरबूटी। और? रामबूटी। रामबूटी। और